अरे मोरे दादा रे बपई, अरे मोरे दादा रे बपई। झिनकू बप्पा, ए झिनकू बप्पा। का भवा झिनकू क अम्मा? अरे तू तो जैसे रिवर्स गियर बदल बदल चिल्लात हू, का होइ गया तुहाँ? अब का भवा? चिल्लाए चिल्लाए पूरा घर उठाए रही हू, अब का भवा तुहाँ बतैबू? चुपाई मारे रहो तू। अरे हमार तबीयत खराब है, जब तहार तबीयत खराब होत है तो चार पकौड़ा तल के दे दीत है और तू हमें एक कुल्ला काली चाह नहीं दे पावत हो। अच्छा चला जाओ यहाँ से, तो हमार दिमाग खराब होत है तो तुम्हें देख देख हमरो तबीयत खराब हो जात हमार। अच्छा तब ई बताइ दियो, ये कुल्ला चाह बनावे क है तोहार, तो कुल्लवा मुँह में भरी के नापे क है? अच्छा तू बाप हमार बपई रे बपई, अब तू यहाँ से चला जाओ ना, हमार मुड़वा चाटो, का करी तबीयत खराब है तो लाठी भदर भदर पीटता है, नहीं तो चला जाओ, हम नहीं पी चाय। रह देते ही, कौन हमारे यहाँ गज पिरान है, तुहैं चाय भी ना पियावे भी ना, रह देते हैं हम। हाँ तो तू रह दियो, और जहिया तू बीमार पड़े होई तहिया हम तुहैं बताइब। लेकिन हो ललकी भतार काटी रोज पहुँची रहती ना, ना आवत ही ना, जाती तो चाय पानी बनाई। हाँ, तो रह दियो। एकर तो जाने हो, जौने दिन तू तबीयत तहार खराब होई, ओ दिन खिंचा पानी तोहरे ऊपर उलचब, मरे जियत ना डराब। रोज दिन तसला तसला बनाई दी थी, खाते दादा, दादा, एक दिन हमार तबीयत खराब हो जाते, तो हमें कति कुछ ना बनाए पाते। हाँ, तो कौनो बात नहीं है, ऐसन प्यार से पहले मैं बोले होती हूँ। ठीक है, बताओ, का बनावे क है? हे झिनकू बप्पा, ना, चला जाओ, चला जाओ बाजारी, 1 किलो अमरूद लिहाओ और बैर लिहाओ ना, खाए मना कहते तनी भर खाई ली। देखा थे वो कितना कस के टाली टक्कर लेके जाते, मरहू जिए को नहीं डराते। आराम से ते जाओ, और लेके चलाओ खाई ली। ना मर मुराई गेन तो जेरा वो बिना ललचाई छटपटाई। सरगेव ना जाए पाई। ले आए दियो। अरे तो तू सोझे कह दियो कि अमरूद खाए को बैर खाए के मन कहत है। अमरूद बैर खाए इतना जाड़ होत है, ए जड़वा में अमरूद बैर खाबी, तहार तबीयतवा ठीक होई कि अउरो खराब होई? नहीं ना, चाहे जौन हुए, तो हमरे अमरूदिया बैरिया खवाई दियो, नहीं काल का कुछ हो जाए तो आह के खोई कि हाँ मोटकी अमरूद तो बैर मांगत रही, हम लाई देहन नहीं। अरे हमार जीजी, का होई गवा? अरे दादा, दादा, सुनेन कि तहार तबीयत खराब है बहिनी, दौड़ी चली आएन हमरे दुनो जनी। आ बहिनी, देखो ये का होई गवा है, का बताई दी का होई गवा है। अरे रतिया में इतना सीरियस होई गए हैं, इतना खांसी, सर्दी, जुकाम, बुखार, जाड़ा, कुल एक्के लागे है, बिंदे भी पड़ गया। अरे हमार जिज्जी, अरे बाप हाओ, ई तो बहिनी 500 डिग्री से कम बुखार नाई तोहरे चढ़ा है। अरे का रे ललकी, 500 डिग्री तक केकरे बुखार चढ़त है? अरे जिज्जी, तू नाई जानी, जैसे कि 100-200 हमरे दुई जनी के चढ़त होई, 50-60 बड़े जने के चढ़त होई, आ तोहरे तो कम से कम 500 चढ़त होई, तबे तो तहार पूरी देहिया पुरियात होई। हाँ ये ललका, तै सही कहा थिस। अरे जो आज हमार तबीयतिया ना खराब होत ना, तो तुम्हें 500 चप्पल, 500 जूता, 1000 गारी देतन तुम्हें। का बे दखिना, तू कैसे चुपचाप बड़ी खड़ी है? अरे जीजी, हम ई सोचत है कि मने बुखरवन के डिग्री होला। अरे नाही, नाही दखिना, अरे जैसे पढ़ा लिखा के डगरी मापी जात है, हाई स्कूल, इंटर के, तैसे बुखरवा के डगरी मापी जात है। हाँ, हाँ, ललका बहिनी, तू सही कहा थियो। तब तो बड़ी जिज्जी के बड़ा पढ़ा लिखा बुखार चढ़ा है, 500 डगरी। अरे बड़े जने, तू खड़ा है, का ताकत है? देखतो नहीं है, बड़की जिज्जी के केतना कस के बुखार चढ़ा है। जाओ चाय वाय बनाए लाओ तो एक कुल्ला। कहा जो हमार बहिनी उनसे कुछ ना कहा। अरे तब से ते कही ते ठू करिया चाह बनाए लाओ एक कुल्ला, ये तब से ये खड़ा पंचायत झारत है पर चाह नहीं बनावत है। बड़े जने चाहवा माई तनिका करे सोठ कूच के डाल दिहो, और कढ़ी पत्ता पाई जाओ तो डाल दिहो, लवांग डाल दिहो, तुलसी डाल दिहो, हाँ, और कुल गदभित के कुल करियरे डाल दिहो। और चीनी चाह पत्ती डाल के बढ़िया से तिर पकाए दिहो। बाई, हम लवांग कूचे जाइत है तो हमरे तीत लागत है, तो का जानी कैसे सोठ कूच दिए। देखो बहिनी, देखियो, ये ना कौनो ही काम कहे के ना कहाओ, बस अहिया भर खाए कह दियो। जाओ बड़े जने, ई जाओ बनाए दियो। हमें दू जनी तनी बड़की जीजी के मुड़े पे तेल वेल गरूरे धर देवा जाए, बुकुस उकुस लगाए देवा जाए। जाओ। नीक किहू बहिनी, उन्हें भगा दी, यही रहते हमार मुड़वा चाटा करते। अब ऐसे तबीयत खराब है, नीक नहीं लागत है। अरे हमार बहिनी, आहा, ये मुड़वा दबाओ, मुड़वा बहुत पिरात है, तनी ये मुड़वा दबाओ गदबद के। हाँ जीजी, दबाइत है। अबहिन मुड़वा दबावत हो कि अभुआत हो? दबाइत है जीजी, दबाइत है, मुड़वा दबाइत है। अब्बा हम मुड़वा उड़वा के पिराब तनिक देरी में खींच लियब दबाए दबाए की। हाँ, जवन मिया दबावत हो कि सब जोजन लागी, मुड़वा के दर्द दबाए ना जाई। आ जा जीजी, तुहू जौने मनई से कहात हिउ। हाँ, नहीं तो भगवेला रहिन जिंदगी भर का। जो तरह फुर्द होती नी, तो बूढ़ा इनसे खुश न रहते ना। तू का चाहत हो दखिनहा, हम तुसे यहीं खड़ी हुई के बाजी का? अरे, ई तो जिज्जी के तबीयत खराब है, ई मारे हम चुप हन। आ तू ई अपने औकात में रहा करो, ज्यादा ना बोला करो। ए बहिनी लोग, बाजे के लड़े खो तो हमरे मुड़वा चली जाओ, जानी कि नहीं? हाँ, नहीं तो, हाँ, भाग जाओ ऐसे, भाग जाओ, हमें मरहू न देबू। हम कुछ बोले ले जिज्जी, यही लड़की लड़त ही देखतू नहीं। चल जाओ दखिनहा, लात मार के धो ढकेल दियो।